अच्छा हे बहिनी, चली तहाय, जवन अहा कि घर में सब टहलिया फैली है ने, बहन बियर हुए, टहलियो करे का, भौजी खेते वते कहती जाए का है। देखा, देखा नानी हमरे, हमें पता रहा ये जरूर वही बतलाए में जुटी हुई है कौनो सखिया सहेलरी से, हम जानत रहिन है। यही ताई तो हम कहिन जाई पहले चक्कर काट के आई, तब फिर हम खाए पिए बैठी। अब देख लिया जा, देख लिया जा बहिनी जीजी हरी, सही कहत रहिन कि नहीं कहत रहिन है। अब आई यहाँ कि ये बिना सबसे बतलाए लेहे, जतनी सखिया सहेलरी मिली है, इनके जीव का सुकून न मिले। हम कहिन कि जा तनी गोरुअन का पानी दिखाए आवा, और ये आई हियाँ बतलात यहाँ माई नहीं कि हमरे, रही जा, रही जा, बताई तहाय। कहाँ पंचायत आए चलत यहाँ आए? कहाँ के है पंचायत चलत यहाँ? हमहू तो तनिक बतावत जा। कब से नहीं मिली यहाँ दो मिला। कहिन कि तनिक जा गोरुअन का पानी दिखाए आवा, तो हियाँ पंचायत होत यहाँ है। घरे में जैसे अउ टहले ना हुए। हे भौजी, तनिक नहीं से खड़ी होके बोले बतलाए लागिन, हाल चाल लिए दिए लागिन है। और कहाँ आए, कौन पंचायत करी ता है? पनिया पियाइन गयो, गयो के अंदर वो कई दीना। छहरवा में ये रही तो हकाए दी, कहीं लावा हम हकाए दी तो है। कई दिया तो कई दीना अंदर तो आई तनिक बोले बतलाए लागिन, आवत रही न घरा, चला आई तो है। नाही, नाही, हम अपने अखियाँ से देखित नहीं है, देखित नहीं है। कितनी जून होई गया है तू का, मुला अबे तू घरे नहीं पहुँचे हो। अरे हे भौजी, कहे ताई आए मार कलकला करत हर घंटा आए, हर घंटा कहे ताई इतने गुस्सा में रहत हो। अरे आई है नैहरे ससुरे आई है, जो उनके यहाँ तू बिगड़त है। नैहर आ, नैहर में तू बिटियन के राज रहत है, तू जबे देखे तबे बिगड़त रहत हो। का बा बोले बतला लागी हमसे तनी के, हाँ हाल चाल हम पूछे लागिन, वही आए बतावे लागी। अवर कहाँ के आए पंचायत होती है बड़ी चली है। हमरे घर में होतू तो हम बताई तू का, हमरे भौजी के तो हिम्मत नहीं है हमरे सामने एक शब्द बोल दिए, बड़ी चली यहाँ तू। अरे का बोली है तू, वही तीना हबे हाथ का बोले, बड़ी चली यहाँ तू। अच्छा हमरे नंद का कुछ सिखावा उखावा न जानी भी नहीं। चला हो, चला घरे बताई हम, नहीं मैं भैया आई हैं तोहरे बताऊबे के बहुत घूमा थी। चला भौजी चली ता है, कुछ बिना फर्जी में भैया से ना कहे वही। चली बहिनी जीजी हरी, हमहू बड़ी टहल फैली है, तनिक बोले बतलाए लागी है। वही आई देखत काव काव सुनावत यहाँ इनके भौजी। अरे का हुआ, आई यही बिटिया आई, केहू मिल जाए तो उसे बोलबो बतलाब ना करी है। मुला इनकी आदत यही दिना के है। बेचारी अउते नहीं कि ओहके जीव का ये सारा दिन टहल लगाए रहत, एक ना एक टहल। और बेचारी करा करत कुछ बोलत नहीं है, वही हम तो वही हमसे तो पटाई ना। देखो बहिनी जीजी हरे यही दिना कई के ओका भगाए दी है, आखिर बाद में वही इनके साथ दियत, वही इनके कामे आवत है। तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। हो तुझे सूरज कहूँ कि चंदा, तुझे दीप कहूँ कि तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मम्मी बस करा, जब देखे तबे तू हमरे अमरक तेल लगावा करा, तू बस करा। अरे सेजल बिटिया, अमरक तेल लगाए बार खूब बढ़िया बढ़िया बाढ़ जाती, खूब लंबा लंबा कलुआ कलुआ। देखा तू हमारे बार, हम बचपन से जब भाई नान के रहिन है, हमारे अम्मा ढेर ढेर तेल हमरे अमरक लगाए देत रही हैं। यही ताई तो हमारे बार इतना बड़ा बड़ा है, बढ़िया जुड़िया आली थी। और तोहरो खूब यही दिन तेल लगाए लगाए तहार बार खूब बढ़िया बड़ा बड़ा कई देबे, और खूब बढ़िया बड़ा बड़ा चोटिया बांधियो, बड़ी बड़ी बड़ा बड़ा जूड़ा बनाइयो, और खूब बढ़िया लागेगी। और बार खोले ना रहा करा सेजल, हाँ नहीं तो ना लगाए जाए दी है सब केहू। और देखा तू बुआ हरी आई है, सबे केहू कहा करत सेजल के बार कितना बड़ा बड़ा है, सेजल के बार कितना बड़ा बड़ा है, यही तीनन तो टोना थी। और बार खोले ना रहा करा तीन को बियर। हे अम्मा, बुआ पे टोना लगा दी हमरे बारे में, कहत रही बड़ा बड़ा है, हैं? बुआ से कह दी बुआ टोना ना लगावा करा। ये माई हमरे इतनी बड़ी होई गई है, अबे तिनको भाई कुछो नहीं समझती। अरे नाही सेजल, बुआ से कुछो ना कही, नहीं कही, हमका कहत यहाँ टोना लगाए दी। अरे हुए कहत रही, कहत रही, अब ना कबो खोलू बार। ठीक है अम्मा, हम हमेशा बार बांधे रहबे, चोटिया ना करबे, चोटिया ना करबे, खुल्लो ना करबे, हमेशा जूड़ा बनाए रहा करबे, ठीक है ना अम्मा? हाँ, हाँ, सेजल बिटिया, हम खुदे तोहार बार रोज बांध दिया करबे, तुमका टेंशन लिए थोड़ा कौनो जरूरत नहीं है। अबे माई हमरे बुलाए के लेके आइन है कि चला अबे घरे सब टहलिया परी है। अबे न जनी का करत यहाँ भीतरी, मार खरपतवार फैला है। झाड़ू वाड़ू लगावे का है, बहार बटोर नहीं डौती, बहार बटोर ढावे भाई भैया के आवे पहिले पहिले, वहीं कहिए है कि कबाड़े मारे के मचा है। और का जनी के भी अंदर का करत यहाँ बैठी होइहैं, फोने नहीं बतलात होइहैं, बहारे बटोरे के सुधाइए नहीं है। सेजल, बुआ घोराव, बुआ घोराव आवे, बाहर झाड़ू लगा दिए, तो बताई हम। मम्मी, हम झाड़ू लगा दाई, हम झाड़ू लगा दाई, बुआ अंदर यहाँ, हमका झाड़ू लगावे में बहुत नीक लागत है। ये माई हमरे ज्यादा टहलिक शौकियान रहत ही, जो करे लायक होइहैं, तो चाहे कहे कहे ना सुने। मुला कि अबे जब भे करे लायक नहीं है, तब भे जौनी टहल हुआ, तौनी टहल के कहिए, "हम कई दाई, हम कई दाई।" माई नहीं के। घोराव बुआ के बताई हम, बड़ी चलिया झाड़ू लगावे वाली बनी है। बुआ लगा दिए भाई साफ से, तू लगा पबू साफ से? बुआ, ओ बुआ, आवा बाहर जावा भाई, पापा आई हैं कि ना आई हैं? पापा आई हैं तो कही हैं कि कत्ता पाती फैली है, कितना खरपतवार फैला है, हमारे घर इतना नहीं रहते, और बाहर बटोरत नहीं क्यों? बुआ, बैठी है बाहर जावा, अम्मा हमें तेल लगावत है, नहीं हमार अम्मा खुदे बाहर जाती। हाँ, यही तिना अढ़वा जात है, जौनी तिना कहियो, यही तिना कहा जात, सीख लिया तुहूँ, जौन कुछ बोले नहीं जनतू, इतनी बड़ी खोई गई। अरे सेजल अंदरवा बहारत रही ने, हम कहीं अंदरवा बहार दी तो अंदरवा साफ सफाई बढ़िया होई जाए, फिर बहरवा बहारी बटोरी। अंदरवा बुआ पहिले ना बहारा, पहिले बहरवा बहारा। पापा हरे जे केहू आवे तो बहरे बैठा थे, अंदरवा केहू नहीं जाते, जानी कि नहीं? पहिले बाहर बहार जावा, अंदर बहारी बाद में। अच्छा हे सेजल बिटिया, कहाँ गए सूरज चांदनी हरी, हैं? कहाँ गए? अबे खाए वाए के नहीं खाए, औते खा लेते, कानी कहाँ खियलत है? सेजल हियाँ देखात नहीं है का, मूड़े में तेल लगवावत है? तेल लगवावत है, हुआँ तोहरे सूरज चांदनी हन के पीछे लागी है, हैं? उनके सबके पाछे नहीं लागे, हियाँ तेल लगवावत है चिटैलिया। बड़ी चली, अपने अपने लड़कन बच्चन के ध्यान नहीं देती, सारा दिन लड़के आवारन की तरह घूमा करत ही, तो उन्हें कहीं कहाँ गए देखात नहीं है। अरे जा तो नहीं हेर के लावा जाए के, कौनो बंदिश करे नहीं लड़कन के कि बैठे घर में, हमेशा तो घूमा करत ही, जब देखी थे हम वही गर्दा माटी में खेला करत ही, मार गाल पापड़ी भा है चिटिक चिटिक के, और घूमा करत ही ना कहीं कि हाँ तनिक तेल नॉन लगाए दी कबो। सेजल, तू चलू नहीं ना हमरे सबके साथे खेले? अखमुंदुल खेलत रही ने, खूब मजा आई, खूब मजा आई। है ना चांदनी तो? हाँ भैया, खूब मजा आई। सेजल दीदी होती तो बहुत मजा आउते। मुला गबे नहीं भाई हमें सबके साथे खेले। चला, चला, तू सबके उत्तार तार आवत हा, नहीं गई है तो ये घुमक्का नहीं है तोहरे सबके तिना, समझे कि नहीं? हमारे लड़के घूमते नहीं, तू दो मिला घूमत है, घूमा जाए के, खाए पिए तो सुध होए ना, खाए पिए के नहीं अभी, जा टठिया परस परस लिए खात जा, भर भर के टठिया। और का करे का है तू का सबका, खाली खाए का है, घूमे का है। अबे मामी खाना ना खावे, मामा कही ही कि संझा ताई आया सब केहू हियाँ दुकानी पे चिज्जी लाई देबे, हम जात ही दुकानी। चला चांदनी। हमहू जावे दुकानी, हमहू जावे, हमका पापा कबो नहीं बोलाए दुकानी, आज इनका दो मिलक बोलाए, हमहू जावे मम्मी दुकानी। केहू के नहीं जाए का है दुकानी उकानी पे, बड़ा चला है दुकानी पे जाए वाले बनाए बोलाए यहाँ। हुआँ ग्राहक आवत हुआँ परेशान करे जाता है, हैं? घर में खाना पीना नहीं बना है का? घर में खाना पीना चल के खा, चल के नहीं खाना पीना मिले ना बताए देता है हम। बड़ा चला उनके आवे जोन खुदे हुआ है आवत होई है, हुआँ दुकानी पे जाई है, बोलाए यहाँ तो। अरे सूरज, चांदनी, कहे रहिन त संझा ताई चला आवत जाया दुकानी पे, आपन जवन मन कहे चिज्जी विज्जी ले लिया जाए, चिपस उपस। केहू मिला उबे ना भया, निहारत रहिन अबहिन तक का। फिर हम कहिन अब जात ही, अब बिस्कुट उस्कुट ले लीन लिया, सब केहू एक एक खाए लिया। मामा बिस्कुट लाए, मामा बिस्कुट लाए, ओए, ओए, मामा बिस्कुट लाए। ले चांदनी, तू खा। सेजल, लिया तू एक पैकेट बची है। चला, कम से कम बची तो है एक पाकिट, और तो कबो न लाया। इतने दिन से हम ये घर में आई ही, कबो न चिज्जी लेके आया, आज कहाँ से चिज्जी लेके आया है? जो लड़के आवत ही बहिनी के, तबे तोरे चिज्जी खुआस हुआ का, हैं? ये सब तोहार बिटिया नहीं है घर में, कबहू नहीं लेके आउत्या। अरे सेजल के अम्मा, ई का आवा कहा दिया है? बहिन हमारा आई है, लड़कया आवा है, तो अरे ला दीन तो का भाई, का आवा है, कब नहीं लाई, हम नहीं लाई, फिर के आए लावत ही? अरे आवे लागे तो संझवा के जुनिया नहीं लेके आई, और वैसे आवा जावा करी तो खुदे हम सब कुछ लाए लाए धरे रहे कि काहू जरूरत नहीं पड़ती, अपन जवन कुछ जब खाए के मन का है, घरे में धरे रहत, खुदे निसार निसार खा। और का हुआ लाउक जरूरी है जब आवे लागी, और खुदे चली जात ही कबो कबो सेजल दुकानी पे, तो जवन मन का हाथ लावत ही, तो नहीं लेके आई, तो और लड़के आवा है तो लाइन दीन तो का भाई, तोहरे काहे बरे इतनी चिटपिट लागत यहाँ आए? हमारे बहिनी के लड़का यहीं, और लाउक तो हइये भाई, हमारे बहिन इतना कुछ करे है, तो उका का पता जब आए हुआ तब सुनावे लागत हूँ। हाँ, हाँ, तो सब पैसा उड़ाए जावा, उड़ाए जावा, बहिन आई है, बहिनी के लड़का आवा है तो जवन इतने दिन से कमाए उमाए धरे हुआ, सब पैसा लाए लाए खवाए दिया चिज्जी। हमका कुछ नहीं करे का है, हम कुछ न बोलबे, जवन मन कहे तवन करत जा। ए भौजी, लड़ा जिन, काहे ताई लड़त यहा? का करी लड़ी ना, का करी लड़ी ना, लड़ाई के जरिया तुहिन यहू। हाँ, जब से आई यहा, यक ना यक खर्चा लागे रहत है हमरे घर मा। जब देखा एक तो पहुँची रहत हो तबे, और आवत हो तो दुनिया भर के फरमाइश कहाए रहत है, कहूँ कुछ मंगावे का है, कहूँ कुछ मंगावे का है। लड़के खाए पिए में बड़ा चटुआ रहे, लड़कन के जीभ तिनको भी नहीं संभाल पउतू। अरे हे भौजी, काहे ताई इतना कहत यहा है? का आय हम करिन, हम तो खाली आइन, अब कबो ना उबे, जात ही अपने घरे, जात ही अब भैया कबो ना उबे हम यही घरे। हमका जो यही दिन सब केहू कहत ही है घर मा, तो हम अब कबो ना उबे। अरे नाही बहिनी, कहाँ जाती है, कहाँ जाती है? भौजी कहे तू जाती है? हम तुका कुछ कहिन कबो? हम तुका कबो कुछ कहिन? जौने रोज हम कह देबे वह दिन तू जाऊ यह घर से, समझू कि नहीं? कहूँ नहीं जाए का है। नाही भैया, हम जात ही, हमार सास ससुर खुदे कहे हैं, जा दो चार रोज में घूम के चली आऊ। मुला हम वही दिना के ही जौन रुक गई न। अब जात ही, अब हमसे तिनको भय रहाई नहीं। जब देखे भौजी हमका सुनावा करत ही, कहूँ कुछ, कहूँ कुछ। अब हम जात ही, अम्मा पप्पा जब भाई हमरे रहे आवत जात रही, अब हमें लागत हमारे आउब जाब ना हुए। चला सूरज चांदनी, चला, चला, बैग वैग ले लिया अपन, चला चलिन जाए। हाँ, हाँ, जा, जा, हम कुछ कहा ना वहाँ, चल दी बैग उठा के, तू केहू रोके ना, बड़ी जल्दी टिपुर गयो, टिपुर जाती बड़ी जल्दी, गुस्सा आगे न रहा थे, बड़ी चली है, जा तो नहीं, केहू रोके ना तुका। लाओ है बिस्कुट एक पैकेट लाओ हमका, और एक पैकेट ले जा, दू मिला फाड़ फाड़ खा ले बांट बांट के, बड़ा चला पूरा पूरा बिस्कुट खाई है, कबो अपने घर में खाए है पूरा पूरा बिस्कुट। चांदनी, ये वाला बिस्कुटवा दे दिया भौजी का। चला हम तुका रास्ता में बहन खरीद देबै। हे बहिनी, अब ज्यादा ना भाई बोला, हम बताए दीत है, हमारे लावा बिस्कुट देवाए दे दिया है, अब चुप्पे लड़कन का खाए ले दी। हाँ, हम तुका थोरो कबो छोड़बै, भौजी तोहरे चाहे जैसा खुआए, मुला हम वही दिना नहीं यही। हाँ बहिनी, तू चाहे आवा चाहे ना, मुला हम तोहरे खिया उबे तू का ले आवे। हाँ। अरे भैया, हमहू तुका कबो न छोड़बे, जब कबो आ जाबे, हमहू देख लेबे अपने अखिया से तुका। और हम तो कबो हिया ना हुए, हम बताए दीत है। हाँ भैया, अब चलीत है। चल भैया, आपन देखभाल करया। चला मम्मी, चला जाए अपने घरे, अपने अम्मा पापा खिया, जहाँ वहाँ पापा आई हैं, खुदे जिज्जी हमारे पापा ढेर के लेके आई हैं। हाँ, हेलो। अच्छा, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, नैहरे नाई रहिन है। हाँ, कइयो रोज होई गई आए, अम्मा पप्पा कहे हैं कि जा चली जा, तो फिर आइन है, आज जात ही। का कहा? पक्का होई गया? अच्छा भाई, तो बड़ी खुशी की बात यह है। फिर हम भाई जल्दी जाई, अम्मा पप्पा के बताई जाए कि लड्डू वड्डू बांटे, माने रहे हैं। ये माँ भैया पक्का हो जाइए, लड्डू वड्डू बंटबे। और हमका तो भाई बड़ी खुशी है, पक्का हो गया तो। चला, भगवान की कृपा रही ही, हो गया पक्का। अच्छा, कब ताई आवाती है? अच्छा, एक महीना बाद। चला ठीक है, चलित है हमहू फिर पहुँचे। अबहीं कुछ बेर लाग जाए जरूर पहुँचे मा। चला, मैं तो गई, तुहू खाए वाए खोए, चला परसी चल के खा, चल के। अरे कुछ सुने, हमें तनी तनी समझ में आवा है, जानो हमरे जीजा पक्का होई गए का? हमें तो यही समझ में आवत रहा, दीदी हमार यही बतलात रही जानो बहिनिया। पक्का नहीं सब होई गए, तुहका बहुत सुनात है, यह दिना होई जइहें पक्का, बड़े चला है तू, तू पक्का होई गया, वहू पक्का होई जइहें, पक्को होई जइहें, तुहका पैसा ना दे दिहें, तू बड़ा खुश ना हुआ जाने कि नहीं। और चला हमका होत यह ब्यार और टहली का, चला खाए के निकारी खा चल के। भगवान करे पक्का होई गा हुआ, हमार बहिन सुधर जाए, हमार बहिन के घर दुआर सब कुछ बढ़िया से बन चुन जाए, हमार तो यही आशीर्वाद है हमार बहिनी का। अच्छा चला चला, बहुत ज्यादा ना कविता गावा हियाँ खड़ा होके। चला कम से कम गई तो हमका छुट्टी तो मिली इनसे, जब से आई ही तब से हमारे जीवे कचुआन रहा है। ले खा सेजल के बप्पा खाना खा ले, वहीं सेजलो खाई ही, अबे हमहूँ खाई न, अबे खाबे भइन ही। अच्छा अच्छा लावा हम खा लिए बहिन, दुकानी फिर जाए का है। सेजल के बप्पा दुकनिया उकनिया बढ़िया चलत है? हम तो महीना 2 महीना होइ गए दुकनिया कइती गवे न भइन। अरे हाँ हाँ चलती नहीं है, जवन चलत है फिर और का बताई अब। यह देखा बैठे आराम से खाना खाए रहे हैं, कर्जा वर्जा भरे कौनो सुधे नहीं है। आज माना ना जाए ऐसे, आज बिना पैसा लेहे जाए के नहीं न, कि तो घर छोड़े कि तो पैसा दिए। कसो बनवारी, हमार पैसा कब देबा आए? तहार अम्मा बप्पा कर्जा लइ लइके मर गए और हमार पैसा लइके चला गए, और तू सबके, तोहार सबके रोजी नहीं होते हमार पैसा दिया। हम नहीं जानी तो आज हमका हमार कि तो पैसा दिया कि तो घर छोड़त जा। अरे दादा रे दादा, का वाई कहत है? कहाँ से आवत है तू दो मिला? हम तो नहीं जानी तो हमार सास ससुर का पैसा कौड़ी लेहे रही कैसे? तू चुप रहा, कुछ नहीं जानतू, तो बीचे में ना बोला। जिससे बात करे कहा ओका हमका बात करे दिया। काल काल के चली आवत यहाँ, का जानबू तू? पूछ लिया। का सेजल के बप्पा, केहू से कर्जा लेहे रहे अम्मा बप्पा? हमका तो कुछ ना बताया कबो। हाँ सेजल के अम्मा, हम तुहका त नहीं बताइन, मुला की कर्जा लेहे रहे हैं, 20 लाख रुपया अम्मा पापा लेहे रहे हैं यही घर लेक ताई, और कहाँ भर पावा, अम्मा पापा भरिन न पाए, खतम होइ गए, हमहू न भर पावा, दुकान में कहाँ का मिलबे करत कि भर पाई। अब हम का बताई तुसे? अरे दादा रे दादा, अब का होए? अरे दादा रे दादा, अब का होए? अब का होए का, घर छोड़त जा और का करब्या? आज अगर घर ना छोड़ तो हम जाइत है थाने। हाँ, हम बताए दीत है कि हमसे इतने दिन से पैसा लेहे हैं कि वो पैसा देक रोजी नहीं होती। आज की तो घर छोड़त जा कि तो पैसा दियत जा। हमें एक महीना के मोहलत दइ दिया, हम तहार पैसा जरूर लौटा दियब, कौनो न कौनो दिना कइ के कहूँ न कहूँ से। नाही, अब एक्को दिन के छूट न दीन जाए। इतने दिन से निहारत, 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 निहारत इतने दिन बीत गवा। अबे तोहरे सबके पास पैसा कहूँ से ना आवा। अब का हुआ, एक महीना हम कहाँ से आए जाए? हम नहीं जानित आज की तो तू सब घर छोड़ा कि तो पैसा दिया, नहीं हम जात ही थाने, हम बताए दीत है। फिर आज तो भाई कहूँ पैसा नहीं है। सेजल के अम्मा, जा बैग वैग पैक कइ लिया, और जवन है कि सेजल लोग लइ लिया, चला चलिन जाए कहूँ, देखा सड़क वड़क पे रहा जाए, पे कौनो काम धाम कहूँ और हेर के कीन जाए, और मिले विले पैसा कहूँ नान के लइ लीन जाए, और नहीं कबो कहूँ छोड़ा पावा जाए, यही घर छोड़ाए लीन जाए। ठीक है सेजल के पप्पा, जात ही बैग वैग पैक कइ लिए। हाँ, अब हमका यही घर की चाबी वाबी दइ दिया ही लगती, अब यही घर मा हम रहबै। अरे, तो इतने रोज से निहारत, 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 आज हम कहिन, आज हम जाबै, आज हम फैसला कइन के रहबै। चला सेजल के पप्पा, सेजल वही ठा खेलत यहाँ, चला बोलाए लेबै। चला चली, आज इतने दिन से घर में रहत ही ना, आज ही घर छोड़े के मन नहीं कहत है तिनको भाई। अरे भैया भौजी, कहाँ जात हा? कहाँ जात हा दू मिला? अरे बहिनी, तू ई कौने समय पे आ गई वहाँ? कहे रही तू कब ना आयु, कौने समय पे आ गई हमरे गिरे समय पे कहाँ आ गई तू? अरे भैया, यही दिना काहे ताई कहता भौजी, कुछ बतौबू का भाई? आखिर बतौबू ना तो हम सब जनबे कैसे? बैग वैग लइके कहाँ चल दे यहाँ आए? कहाँ चलत यहाँ बैग लइके? ये सब केहू हियाँ का करत है? अरे नंद रानी, का बताई तुसे हम, अम्मा पप्पा जानो इनसे सबसे 20 लाख रुपया ले रहे हैं, पैसा भर न पावा गवा। आज ये सब केहू कहत हैं कि तो घर छोड़ा कि तो पैसा दिया, और कहाँ से इतना पैसा दे पाउबे भला बतावल, यही ताई जात ही देखा कहूँ सड़की वड़की पे रहबे बहिनी। अरे भौजी, तो हमसे कहे नहीं बताई हुआ कि इतना बात यह है, हम तुरंत ना आइत, मुला कि अब आई तब तुका सबका कहूँ जाए जरूरत नहीं है। कत्ता पैसा है बतावा हमका, हम तुरंत यही लगते फौरन पैसा दीत है। अरे नंद रानी, बहुत पैसा है, इतना पैसा कहाँ से तू दे पाऊ? 20 लाख रुपया है, 20 लाख रुपया कहाँ से दे पाऊ? अरे भैया, तू काहे ताई परेशान है? 20 लाख रुपया हुए चाहे 40 लाख रुपया हुए, हम तुरंत दीत है। भैया, तुका हम बताई नहीं, जीजा पक्का होइगा है। अब ये खुदे ढेर पैसा पावत ही, और पैसा हुए कि ना पावत हुए, ना पावत हुए, जो घरे में पैसा रहे या कौनो न कौनो तिनत कइ के दीने जाए, जवन है कि घर थोड़ा छूटे देवे। चला घरे में धरा बैग वैग तो बताई, चला कत्ता पैसा हम देते हैं, 20 लाख रुपया है ना, 20 लाख रुपया यही लगते हम देते हैं। ले पैसा पकड़ा, 20 नहीं 25 लाख रुपया है, बड़ा चला है तू, तू का समझा? हमें भैया भौजी घर तू ले लेबा? अबे हमका जानते नहीं, अबे हम ही, जब भाई हम रहबे तब भाई कुछ नहीं ले सकते, समझा तू सब केहू, बड़ा चला है। चला चला ठीक है, हमका यही जरूरत रही, अब हम कुछ न बोलबे, हम जात ही। भाई इतने दिन होई गवा, आखिर पैसा तो मांगबे करबे। चला अच्छा, तोहार पैसा मिल गवा ना, अब जा, अब आया ना कबो यही कहती, बताए देता है। हाँ, अब हमरे भैया से कबो एको रुपया मांग्या ना। भौजी बैग वैग धरक लेके ठाढ़िन रहबू आए। हे नंद रानी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया, हम तोहरे साथे बहुत गलत के है यही, हमें माफ कर दिया, आज तोहरे ताई हमारे घर बच गवा। अरे भौजी चुप रहा, यही ना काहे बरे कहत या, कवन आए गलत करे, करे है जौन करे, हम कुछ कहिन का? हैं? हम कुछ कहिन? हम तो आवा रहे हैं, कहीं चला तोहे नैहरे घूम आई तो आवे के मन नहीं रहा है। मुला कि हम कहिन अच्छा चला घूम ही नहीं आई, नहीं बही कहीं कौने कारण से जात नहीं है। और आइन हम थोड़ा, हमका थोड़ा पता रहा यही ना हुआ था हियाँ। वो तो कहा अच्छे वक्त पे आए गए, नहीं पता लगते तो सबके घर छोड़ के चलो जाते, हमसे भेंटो ना होते तो दो मिला के। चला बहिनी, आज तू हमार घर बचाए लो। इनका कतने दिन से हम समझावत रहन, बहिनी के हमरे कुछ ना कहा करा, हमार बहिन बचपने से घर संभारे है, मुला कि इनके कबो समझ में ना आवा, आज समझ में आए गवा इनकी। चला भैया, अच्छा अब सब कुछ छोड़ा, अब एके सबके बात ना करा, जवन भवा भवा, अब तो सब ठीक है ना। कहाँ गई सेजल? अरे बच्ची, सेजल बहरवा खेलत यहाँ, लड़कवन के नहीं लाई का? नाही भौजी, लड़कवन लड़कवन का नहीं लाई है, वहीं थोड़ बियर में लौट जावे। और लड़कवन की स्कूल स्कूल है, अम्मा पापा की तबीयत नहीं सही है, हम कहीं चला अच्छा घूमी नहीं आए, वहीं थोड़ बियर में लौट जावे। हे बहिनी, अच्छा इतनी दूर से आवत यहाँ, और चला चल के पहले नाश्ता पानी करा दो मिला, और खाए के बनवे पहले खाना खा, तो बताई हम कि जाए का है कि नहीं जाए का है। औते मान चली जइहे न जनी कहाँ का इनका जल्दी है। आ तू जौन मुंह लटकाए ठाढ़ या, चला जल्दी नाश्ता पानी की व्यवस्था करा कि यहीं ठाढ़ रहबू। अरे भैया, खाब तो हइये, खाब तो हइये, नैहरे आई ही, कहूँ और आई ही, खाब पियब तो हइये, चला चली अंदर। हाँ तो भाई बहिनी जीजी अरे देखत गयो, देखत गयो, हम अपने नंदी के साथे कौनी तिना करे रहिन है। आज हमार वही नंद हमार साथ दिहिस। हमार नंद आज अगर हमार साथ ना देते तो आज हमार घर वर सब छूट जाते, हम सब आज कहूँ सड़की पे होइत। मुला हमार नंद भाई हमार बहुत साथ दिहिस। हमका बहुत दिन से समझावत रहे इनके भैया कि हमार बहिन हमरे साथे बचपने से बहुत करे, हम माँ बापा जब से खत्म होइ गए हैं, मुला कि हम कबो न समझिन, लेकिन आज हमरे समझ में आइगा। तो भाई बहिनी जीजी हरू अब सब कुछ ठीक होइगा है। अब आवा है दो मिला और चली बनाई खवाई भाई, कुछ नीक नीक बनाई, सब केहू खाए पिए, इतनी दूर से आवत है। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दू, चैनल को सब्सक्राइब कर दू, जोने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।